पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। कुछ गाना ऐसे होते हैं, लागत है वो अपन बीमारी बता रहे हैं। वही गानन के सेंस जौन है, लागत है बीमारी है बता रहे हैं। अब जैसे लइ लो कि तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, तो दिल से आह निकलती रही, हार्ट अटैक, लागत है हार्ट अटैक बता रहे हैं। दूसर गाना लइ लो, जैसे टिप टिप बरसा पानी, पानी ने आग लगाई, यूरिन इन्फेक्शन, पेशाब में जलन हो रही है उसके। और गाना लइ लो, बताना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, बवासीर। और गाना जैसे, लगी आज सावन की फिर वो झड़ी है, मर्ज है, दस्त लगे हुए हैं। और तमाम ऐसे गाना है जिनके मतलब कोई न कोई बीमारी से न है। जैसे, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, मोतियाबिंद, मोतियाबिंद होइ गया, उनका रब दिखाई पड़ रहा है। तो गानन के ऐसे सेंस है जैसे कुछ बीमारी बता रहे हैं। बाकी पहचान तो भैया के हुई और सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।